अरे, कोई है घर में? ओ, किसका घर है भाई? हाँ साहेब, हमहीं हुई। वनही हुई, जब बर्तनवा माजत ही, वनही के बुढ़ऊ हमार मेड़वा काट डारिन पूरा। साहब, एक तो हमरे बूढ़ा तोरे के हमें बाँट के दिए रही, और ऊपर से ये सब हमार मेड़वा काट डारिन। हम बोले ना तो सब लोग मिलके हमें स्कूल पटक पटक मारिन। नहीं, नहीं, पहले यह बताओ, तुम स्कूल पर क्यों गई थी भाई? तुम्हारी पढ़ने की उम्र अब तो है नहीं, का खेलने गई थी? ओहो, अरे साहब, का बताई, वही स्कूलवा के बगलिए हमार खेतवा है, बीचवा में रोड है, तो उ रोडवा पर जगह नाहीं रहा मार पीट करे भरे के, ठीक है, तो वहाँ फील्डिया में ले आए रही ना। अच्छा, अच्छा, रोड पर जगह कम था तो स्कूल पर तुम्हें ले आए थे, तुम्हें ले आए थे, तुम चली गई थी साहब, यहीं फैलाई रही मारपीट करो। आय? कोई आयोजन था खाना पीना का कि जगह ज्यादा चाहिए थी, जगह देख के तो मारपीट होगा? अरे साहब, बतिया हमार नाहीं समझ पावत हो। मनइवा काफी रहे देखे वाले झगड़वा, तो सब रोडवा में भर गए, बाकी दरिया भर गए, तो ई भाई की फील्डिया खाली है, वहाँ ले चलो। नहीं, नहीं, ये तो बड़ी अच्छी बात है भाई, रोड जाम नहीं होना चाहिए। मारपीट करना है तो फील्ड में कर लिया करो, ठीक है, देखने वालों को भी सुविधा हो, आराम से देख सकें। तो बात शिकायत की कहाँ से आ गई भाई? वो भी मारे होंगे, तुम भी मारी होगी, तो थाने पुलिस की बात कहाँ से आ गई? नहीं साहब, अइसन है कि देखो हमार अँखिया अँखिया मार के एकदम करिया कर दीन, हम कम मार पायन है। एक जनी रही तो उनका हम झोंटा पकड़ के लटक लियन, तो लटकिन रह गयन। जाने वो बाकी लोग हमें पीट लीन। अच्छा, अच्छा, इसका मतलब मार तुम भी कर रही थी। कितने लोगों को तुम मार पाई भाई? साहब, ऐसा है ना, हम झूठ नहीं बोले थे। हम एक जनी के तो पकड़ के अच्छे झोंटवा उखाड़न है, ठीक है, दुई जने के या भद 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 लतवन मुकवन मारन है, लेकिन साहब, उनका एक ठो बुढ़ऊ रहे, बुढ़ऊ हमें जवन सोटा मारिन कि हम गिर गए खलाउतान। ओकरे बाद हमरे गौवा का जनी तिउराइन है, वही कहिन कि अँखिया महिया कुछ करिखा उरिखा लगाए के चली जा थनवा पर रिपोर्ट कर आओ। ठीक है साहब, और मारे क हमहू मारियन है। हाँ, तो तुम गलती की ना, वो दोनों आँख में काजल लगा के आई है, करिखा लगा के आई, तुम एक्के लगा के पहुंची, तो केस उसका वजन होगा। अरे बाप रे, साहब, वो नहीं के बताइस कि अँखिया महिया काजल लगाए चली जाओ, थाना पर रिपोर्ट कर आओ। वो भी बता रही थी, कोई तिउराइन बताई है कि आँख में से काजल वाजल लगा लो, काला काला लगे चोट लगा है, तो दोनों में लगा के गई है। हाय रे मैया, हाय रे दादा, हाय रे बपई, तिउराइन तू इतनी धोखेबाज बाटियो। अच्छा मिलो तब हम तुम्हें बताई, तू हमें बताई एक्के आँखी में लगाए जाओ, और वका बताई जो दोनों आँखी में लगाए जाओ। ठीक है तिउराइन, आई था आज जो तू गोबर बहावे निकलू मुर्दहिया क लंग ना, तो हमार तोहार मुलाकात मुर्दहिये में होई। मुलाकात बाद में करना तिउराइन से, पहले चलो थाने, तुम लोग झगड़ा की हो, मारपीट की हो। ऐसा है साहब, अबहीं थनवा पर ना ले चलो। बरसात आई का, पानी खूब झमक के बरसत है साहब, और नरदहा वरदहा जैसे केहू खुल के बहा, तैसे एक दाई फिर होई हमरे गाँव में हचक मार। ठीक है, केहू पानी बहाए खरती, केहू नरदहा बहाए खरती, केहू के केहू जमीनी में के केहू के आवे जाए खरती, तो एक दाई साहब मार वार कइ लिए विधिवत, तब फिर आई थाने पहिया। तो नहीं आना चाहिए था ना पहले थाने पर, थाने पर ले आई, अब बड़े साहब पूछेंगे तो मुझे बताना पड़ेगा ना, आय? ऐसा है साहब ना कि अब कुछ खर्चा वर्चा दे दी साहब, अब की छोड़ दियो। रिश्वत देती है, रिश्वत देती है, मुझको रिश्वत देती है, हाँ? दिमाग खराब है। अच्छा बोल, कितना देती है? साहब, ऐसा है ना, 100 रुपया धरे रहन, तो 10 रुपया कहिया ही चक्किया है, यहाँ से निरमा मंगाए लिए रहन। ठीक है, 90 रुपया धरे है साहब। अच्छा, यानी निरमा तुम हमारे पैसे का मंगा ली, हाँ? 100 रुपये में से हमारे वहाँ से काहे मंगाए भाई? तुम्हें कपड़ा धोना तो अपने पैसे मंगाओ ना, वो 10 रुपया पूरा करो, पूरे 100 दो मुझे। साहब, ऐसा ना, सलोनी के बप्पा जब दिया है ना, तो हम दे दियब साहब, जौन कसम कहो तौन किरिया हम खाई लेई। बरम बाबा किरिया खाई थे, काली माई किरिया खाई थे, दिवारे बाबा किरिया खाई थे, 14 गरब का हम समय माई किरिया खाई थे, हम 10 रुपया दे दियब भाई। अच्छा, अच्छा, जब इतना कसम खाती हो तो कोई बात नहीं, ठीक है, तो 90 ही दे दो। मम्मी, वही में से हम 10 रुपया चोराए के समोसा खाई लिए रहन। तुम्हें हो ई जानो लेके चली जाए तो है, कल ऊटा माई पकड़ रहे। अच्छा, यानी तुम्हारा घर हमारे पैसे पर ही चलेगा? आय, तुम निरमा मंगा लो, ये समोसा खा लें, अभी एक बच्ची और है, ये भी कुछ खा ले उसमें से निकाल के, सब हमारे पैसे से खर्चा चलेगा? साहब, ऐसन है ना कि हमें कुछ मोहलत दियो, और कल्लू के बप्पा रुपया भेजे वाला है धान बैठावे कहिया, ठीक, तो हम साहब 500 रुपया सोझे सोझ आपके दे दिया, हम झूठ नाई बोली थे साहब। हे मम्मी, हमें 100 रुपया दिया, हम देख लो आम लेके आई बा। हम आम खाम नाई तो सीजन निकल जाई आमे के। बक, 100 रुपया धरे रहन, वैसे 20 रुपया खर्चा हो गया, 80 रुपया बचा है। साहब देख के दिए खर्चे, वो हमें किराना का सामान लावे के है। अब बताओ, बच्चे को देने के लिए पैसा नहीं है तुम्हारे घर में और झगड़ा तुम लोग करती हो, अभी झगड़ा करने का और मंसूबा भी बनाए हो। तुम लोगों की यही कमी है, यही गरीबी का कारण है, खाली झगड़ा करोगे, फालतू में अकल लगाओगे, ये नहीं सोचोगे कि आगे कैसे बढ़ें, हैं? ऐसा है साहब ना, रुको हम जाई पैसा ले आई, दौड़ के घरा में से, लेकिन का करी, रिसिया लाग जात है तो झगड़वा कइ ली थे साहब। नहीं, नहीं, रहने दो, तुम पैसा मत लाओ, हम तो ऐसे देख रहे थे, तुम गरीब आदमी हो, देख रहे हो तुम लोग पैसा कितना धरे हो भाई, झगड़ा वगड़ा कर लेते हो। तुम्हारे पास 80 रुपया कुल है, खर्चा बर्चा कैसे चलेगा? एक काम करो, 100 रुपया तुम्हें मैं अपने तरफ से दे रहा हूँ, लेकिन झगड़ा वगड़ा मत करो, समझी? साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तुम कौन हो भाई? साहब, ये नहीं का बुढ़ऊ हुए, एतना चाकल मेढ़ रहा कि हम आपसे का बताई, लेकिन काटत काटत एतना पातर कइ दीन है कि वो पर चूंटी जो चलत लड़बड़ा गिर पड़ी है। अच्छा, अच्छा, तो तुम ही हो ललका? साहब, ऐसन है ना, हमें सब लोग प्यार से ते जुल्फा हो कहा थिन, ये चार बरवा क नाते। बहुत नीक लागत है ना, अगवा रहत है तो, और हम हरदम झटका करी थे, और साहब हमें सब गोरहर का कहा थिन, कहा जे सुन्नर है, ठीक है, तो हमरे नाव है साहब। साहब, गाँव भरिया मइहाँ ये सुन्नर का होइ गई ना कि झगड़ा के जड़ असली है हुआ साहब, ही नहीं हुआ। ये नहीं की वजह से आज गाँव मेहरारू परेशान ही। अरे भाई, ये सुंदर हैं तो गांव की औरतें काहे परेशान हैं? ऐसा है ना साहब कि आधे गांव के मनई ये नहीं पीछे परेशान रहथिन। अच्छा, अच्छा, ये बात है। तो तुम लोग झगड़ा इसीलिए करती हो का, बहाना बना के? साहब, अब तो जलनिया कहूँ न कहूँ, कौनो न कौनो बहाने निकरी ना आई। साहब, ऐसा है ना, गांव में जितना करौछी मेहरारू ही, कुल हमें देख के जरत ही। अब देख लो साहब, देख लो, अब ये हुआ इनका ठियानी हुआ सब। अब हम इनका झोटा पकड़ के लटक लिया बब्बा। नहीं, नहीं, झगड़ा मत करो, झगड़ा मत करो भाई, झगड़ा नहीं करना चाहिए। आपस में सुलह समझौते से बात करा करो। और ललका देवी, एक काम करो ना, ये सुंदरता कहीं बैंक में एफडी करा दो। अरे साहब, तब तो दुई गुना होइ जाई। साहब, तब हमहू एफडी कराई दी। तू कराई देबो तो तू डबल करौछी होइ जाबो। अब साहब काऊ बताई ना, अब हम काऊ बताई आप कहिया। गरिया आई का हमरे मुँह के लटका है, कहा था कि काऊ तो हम निकरी फट से थी। नहीं, नहीं, गाली वाली मत दो भाई, झगड़ा मत करो, ठीक है? गाली मत दो और सब शांति से रहो, समझी?